भौजी, ओकरे बारे में तू जनबई न करू अबहीं। कहो कल्लू भैया। अरे। भौजी, पहिले गाँव पुर से समझ ले चाहे, ऐसे बियाह शादी ना होत। मेरी जवानी किसको मिलेगी? मुन्नी को मिलेगी या शीला को मिलेगी? नहीं यार, शीला मुन्नी ना है, दूसरे गावत है। मेरी जवानी किसको गजोधर भैया, का करत है यहाँ? अरे यार कल्लू भैया, तू तो यार बड़ा लेट कइ देहे यार। जब देखा जुट्टा था जो न खंजाटी में रगड़ते रहबे। का रगड़ते रहबे भाई? अरे सुरतिया। अच्छा, हम सोची और कुछ। का भा, कैसन एकदम बड़ा, एकदम राजू, बड़ा अथुआ होई के आवत है? अरे तोहा ना मालूम है का? का? पेलैया के देखुआ रहा है। ओए! हाँ। का भैया, का बात करते है राजू? और का? हाँ, सही में? हाँ। अरे यार कल्लू भैया, ई त राजू तू यार, सरवा असढ़ियवा, नेनुआ की नाईं सुखान जात है, तोहार न देखुआ रहा है। ऊपर से सरवा हमहू थोड़ा बहुत सुखाने जात है, देखुआर हमार तोहार ना, पेलैया कैसे आएगी यार? अब उहे तो ना मालूम हउए। यार भैया, लेकिन ई बहुत गड़बड़ होता, देखा, हमरे तोहरे साथे देखा पेलई भैया। हाँ। नाहीं पेलई भैया, ना, उ तो सारे कोकर नाम आई जाता। कल्लू भैया देखा, ई बात हम तोहे बताई देत हई, ओकर सारे बियाह पेलैया के होई कि ना, चाहे इतना बताई देत हई। अरे यार, पहिले तू देखा, तोहार दाढ़ी पकी जाता, बार सरवा पका जाता, लेकिन तोहार देखुआर अउते ही रहत, ओकर कैसे आई उहे तो प्रॉब्लम है हउए। अरे यार कल्लू भैया, कुछ जुगाड़ यार लगावा यार, हमार तोहार सरवा बियाहवई ना होत, इतना अच्छा होई कि ओकर कैसे हो जात यार? ऐसा करा ना। हाँ। चली जो सारे के बिगाड़ देवा जाए। लेकिन एक बात भैया बताई दे, माना चाहे ना, पेलैया के सरवा सकलिया सारे के थोड़ा से अच्छा है, बस यही के नाते सरवा लागत देखुअरवा आवत है का यार? लागत वैसे हमहू को। ई एक काम करता, सारे के बहकाए के एक दिन सारे के करखा उरखा पोत देवा जाए का सारे के? नहीं देखुअरवा के सामने वही करखा पोत के ओके ले जाए चली। ऐसन करी ना। हाँ। करिखा पोत देबे त मुँह धोवाई दे, फिर सही हो जाई। हाँ यार, पेलई भाई, ना यार, यार, ओकरा ही सारे के नमो आई जाता। लेकिन कल्लू भैया, ई यार बहुत, बहुत नाइंसाफी है। करई ने, हाँ। ओके सारे के बहका के लिए चली बजारे, और जौन हुआ कि का करे तू, जौन हुआ कि ओहर गुम्बाड़ा में तेजाब भर के ओकरे मुँह पे मार दे सारे। अरे नाही भैया, ई त यार मुँह खराब हो जाए, ऐसन कुल ना बात बोले के। एक बात बताओ, अरे यार, सरवा हो पेलैया गावत की आवत यार। हाँ, एक बार कहत रहे। एक मिनट तू आराम से ऐसे बैठ जा, सारे रोक जाए, यहीं बहका जाए, ने? चलो, ठीक। हाँ, रुक जा। मेरी जवानी, ए भैया, आवत, देखा, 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 आवत, आवत, आवत त बा। केकर फोन आवत हो? हाँ। नाहीं, ये जानत रहे। नाहीं, बिस्कुट ले लिया और नमकीन ले लिया और एक पौवा बर्फी ले ली। अरे भैया, ई त यार बड़ी तबाही मची जाए यार, ई त भूकंप आई जाए, परलय होइ जाए, हाँ। एकर बियाह अगर होइ जाए, सरवा कैसे बतियावत की आवत देखत है। सही बात हउए। अरे भैया, हमार मन कहत एकर मुँहे सुहे करिया सारे कह दे, आज देखुअरवा लौट जाते न मजा आई जाते यार। अरे बहुत अच्छा बताए है। का? हमरे बहिनिया हमसे मार भराई ने, हाँ। ओका हम कजरे चोरा के ले भागी है। और ये का कल्लू भैया गजब यार, कहाँ ले है? ये ले है। हाँ? या ले। अरे यार गजब, अब बहकाई लेवा जाए ने। हाँ। आइए सर, आवत, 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 आवत। हाँ, हाँ, ठीक है, इतना लेके आवत ही। बैठे थे। अब और भैया कल्लू का हालचाल है हो? सब तो बढ़िया बाटे। आवत, आवत। ए, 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 यहाँ ए, अरे यार भैया। मेरे पास टाइम ना। अरे यार, बैठा यार, तई 10 मिनट। गजब यार। अरे यार भाई, हमारे पास टाइम ना, हम देखवा रहा होता है, जाती सामान आने तनी। अरे 10 मिनट बैठा भैया, के आ रहा, के आवत है, देखे। हमारे भैया भैया आ रहे हैं, देख गए, उनके दोनों भौजैया आवत हैं। ओए, अरे यार, गजब यार, तोर बियाह हो तो पहले क्या? अरे, हमें जा रहा। अरे यार, भाई, यार, यार, तनका से सामान लिया भाई, खाओ जैसे। ई कहत रहे, कहत रहे, ई, मतलब, का का मिला था? आय? अबे देखवारी खाली भाव में तय तू का ना भाव, का मिला तो का ना मिला तो ठीक हो। आय? हमें जाए दे भाई, तू हे कल्लू भैया। हाँ। भाई देखुआरी मतलब चांस है। हाँ, हाँ। मतलब के के आवत है? ओकर दोनों भौजैया आवत है। हाँ, लेकिन यार, तय यार एकदम जान ले, एकदम गजब हीरो लागत है ना। इतना गजब यार देखत है, एकदम नहीं, यार, तू हर आज हाथ लगाओ। नहीं यार, गजब तोर आज नंबर एक लागत है यार, दाढ़ी वाढ़ी बनवाए है। लेकिन यार, हे तोर दाढ़ी एक ओरी हे कैसे ना सही छिले हन बे? नहीं, ओके, रहे, तू रहे, हटा, हमें अरे यार, अरे यार, पहले अरे यार, हमारे पास दोस्त है यार, दोस्त तू कैसे हमारे बार-बार गलवा छुआ था? ऐसे जो, अच्छा, जो, जो। जा भाई, अच्छा, जा, गलती हो गया, जा। तो सरऊ कहे नहीं तो ऐसा लगत इन्ने सबे कि हमार बियाह ना होए, इतना बढ़िया के दाढ़ी वाढ़ी बनवाए के आए हैं, गाल छुए सीखे हैं, रणुए मरबा सार लोग। कल्लू भैया। हाँ। अब आपन काम होइ गया हो, जाना? हाँ, हाँ। अब चला सारे क ओकरे घरे के पिछवारे रहा जाए, देखा जाए यार, के आवत है देखुआरी कराई ने। हाँ, हाँ। ओकरे बाद आपन तो काम होइ गया हो, हाँ। ने? सारे क बिगाड़ देवा जे, कैसे बियाह होए देब यार। हाँ, सही बात है। सारे के चला था, चला चला था। हाँ, चला, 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 चला। ई नाते कहत रहे कि सुबेरवा जाके मीठा ले ले, पता नहीं कहाँ गए बा, अइबो ना किया। और जौन अगर मनई आ जाइए अब, तो हम का करब, कहाँ से पियाई पानी सानी? पता नहीं कहाँ निकल गए हउए, कुछ समझई में ना आवत बा। अरे चाची, पा लागी। बड़ा खटिया उटिया बिछावत हउ हो, कैसन देखत है? खटिया बिछावत हमारे लड़के वक्त देखवा रहा। मतलब कल्लू भैया सही में आवत है यार। हाँ। बिगाड़े के यार, ओके तो मान ला करिया कह दिया, ये नहु कुछ बिगाड़े। Oh no! देखुआर आवत हन भौजी, तब तो बहुत अच्छा। का बतियावत है बिगाड़े के? कुछ ना, वैसे कहत रहे, और अच्छी बात है, बियाह बड़ा जल्दी कह देत हो का? नहीं, तू तो कहत है कि बिगाड़े के हो। ऊ ना, मतलब बनावे के हम कहत है, लेकिन अच्छा ये चाची बतावा, अबहीं तोहार लड़कवा बड़ा छोट रहा, काहे इतना जल्दी बियाहवा करत हो? अरे तो का तोहरी सपना बुढ़ाए जाए तब करब? जैसे तू सब लफंगाई करत का हुआ, उ का चाची, का बात करत हो? अबहीं देखत हो, भरा जवान पड़ा है, हमरे कल्लू भैया इतना देखत है, जवान पड़ा है, कहत हो तू यार, गजबे तोहार चाची। सब उमर आधा निकर चुकी है, हमार चाची यार, बेइज्जती बड़ी करत हो, ई ठीक ना है, देखा जानो। अब तू सब ना करत है, तो के बदे हम अरे, तो वो ऐसन लड़की मिले कि कौनो बात नहीं, तू कर, ए, कल्लू भैया, कंफर्म हो जाओ, आवा, चला, ठीक है। आवा, आवा, आवा। बिठा लो। ए, रुकबू? घरवा कब ले हमने चलल जाई? घरवा कौन बा? हाँ और यार। लड़कवा सही ना बताएन, का लगत है? नाही, आदमिया कहे से जाए, अगवा घरवा परत हउए, त अगवा चल थी देख जाए। चला देख जाए। चला देख। अरे यार, हाँ, दू ठो मनई त आवत हैं। उन्ने से पूछल जाए का? हाँ, उन्ने से चला, उन्ने से पूछल जाए ना। भैया, कुछ भी हो जाए, चाहे ओकर बियाह हो कि ना हो। अरे बाप रे बाप, ई कहाँ से परी आ गई हमरे गाँव में हो? वो हमने जाती देखुआरी करे, कोई ना है, मेहरारू है। देखुआरी करे? हाँ। ये भैया, ये नहीं बतिया करत रही, करत रहा का सरवा पे लैया? हमहू के लागत है, यही करत रही। हाँ यार, अरे बाप रे बाप। कहाँ भौजी जात हो तू सब हो? देखुआरी करे कनो कम सुना सका। नहीं, वह पूछत रहे भौजी, केकर देखुआरिया करे जात हो तू सब हो? अरे, बुढ़वा के नमो का रहा? बुढ़वा के नमो ए भौजी, एक बात बताई, देखुआरी करे जात हो तो हमहू दुई जने एकदम कुंवारे बैठा है भौजी, अब अगर होई तो ऐसे बताओ, बियाह कराई दे हमने के। कराई दे। अरे, हम सब लड़का देख, मतलब आदमी लड़का देख चुका है, हमने जात ही देखा है, देख के जैसे होता वैसे बताए। ये भैया, मतलब वो ई एकदम कंफर्म हो जात लागत है। लागत बा। ऊ यार लड़कवा के नाम पेलैया शायद। हाँ, कौनो नाम रखते हैं, नाम रखते हैं। अरे भौजी। तब तो हम ओके जानत हई। अब हम जान गए, गजब बात कहू भौजी, ओकरे बारे में तू जनबे न करू भाई। कहो कल्लू भैया। अरे भौजी, पहले गाँव पुर से समझ ले चाहे, ऐसे बियाह शादी ना होत। जैसे तू सब कराई जात हो भौजी, यहाँ आवा। का? तो भाई एक चीज बताई भौजी। हाँ। अच्छा ई बतावा, हाँ। तोहरा शादी बियाह अगर भा होए, तो पहले तोहर बाबू भैया सब जने गए होइहे, देखे होइहे, गाँव पुर से पूछे होइहे कि लड़को का करत है, कैसे हो, तब न बियाह करत है। पहले हमने पसंद कर ली, तब गाँव पुर जनिए ना। तो जैसे भौजी खेत कियारी का हो, खेत कियारी का हो, लड़कवा करत का, पता चला सरवा कवा दिन भर बहे लगने घूमत हो, तब का करबो? तब तक तोहार बिटिया ना होइहे का लागत ही तो नंद, तो तोहरे नंद के एकदम जिंदगी समझ ला मिट्टी में मिल जाए, ई जान लू, कहो कल्लू भैया, बताओ ना यार। एकदम, एकदम। हाँ। एक पहला का, पहले सुना, सुना। पहले सुन, बताई देत ही ना। पहला काम एक तो उ करिया के। हाँ। करिया का। तुम गोर गोर कम लगो। अरे अरे, तो भौजी। मेकअप का जमाना है। देखा, इतना मस्त बा। अरे राम रे राम, मोबाइल तू जानतू ना, मोबाइल में का का खेला हो जात है। हाँ। आदमी नया से पुरान हो जात है, बुढ़ापा से जवान हो जात है, जवान से बच्चा हो जात है। जानतू ना तू, ई कुल मोबाइल के जमाना हो। अच्छा, चला, अरे भौजी, का? सही में देखा, तू सब सही गाँव में बुराई, अच्छा बताओ, उनका बुराई का है? बुराई के लड़का में बुराई बतावा। बुराई में तो ओकरे में कुछ ना हो, लेकिन बाबूजी बस एक ही बात हो साला। का बात है? ओकरे में ना सबसे बड़ा बेवड़ा हो। बेवड़ा के बात छोड़ा भौजी, तोहे जैसन फोटोइया देखाएन है ना, वैसन हौ ना, एकदम करिया डामर हौ, ई जान लू। और तोहे इहो बताई देत हई, ई जिन बताओ, लेकिन भौजी जाए दे यार, हमने से काम हमने बियाह करिए, छोड़ा आवा जाए दे। अच्छा, चलो, सही बात। बुराई, अच्छाई का है? अच्छाई मतलब भौजी इहे बताए तो है ना कि देखा उ भले से तोहे फोटो भेजे है ना, लेकिन लड़का एकदम हौ करिया। और देखा, यही समय बल्कि जाए के देख लू, भेजे होइहैं बजारे उजारे कि जो तै मेकअप करवाई का बढ़िया से, मतलब पेंटिंग सेंटिंग ना निकला हो जवन, उ कुल करवाई का जानू, ते देख ताक के आदमी करत है, न होए। जाए ना, हाँ? मुहवा धोवा ले पहले, अगर मेकअप करे रही है तो छूट जाए। नहीं, ऐसा तो जानतू ना आज के डेट में ऐसन मेकअप आवत है, 24 घंटा ना देखे जात ही, पक्का करे ना जात ही। तो उहे भौजी, अगर जैसे मान ल बाई चांस हमनो बिना अगर लड़की उड़की रहे तो बताई दू तनी, हमनो बियाह कर लेबै। हाँ, हमरे गाँव में बहुत है। हाँ, लेकिन भौजी एक बात बताई देती ना, जात हूँ ना, एक चीज देख लू, उ गा होए बजारे से ना, आए तुरंत एकदम तू जाए जिन दू घरे में, पहले वहीं देख लू, अगर करिया न निकले ना तो हमार नाम बदल दू, हमने यहीं खड़ा। अरे ठीक ना? हाँ, अच्छा होत चलो ठीक है, तोहार नाम बदल होत ना करवाए। हाँ, ठीक। रखा बदल के। अरे पहले देख के तो आओ। पहले देख लियो, देख हाँ, लियो। देख के आओ, जा देख के आओ। काम बंद कर दी एकदम। अब सरऊ पेलइया, सरऊ बियाह न हो। यही हमने देखा। ए चाची, कहत रहे पेलई घर कहाँ है? इहे है घर। अच्छा, ये घरा बा? हाँ बहनी, ये घरा हो, बैठो। हाँ, बैठो, बैठो। और बतावा हाल चाल? हाल चाल कुल ठीक है बा, तू सब बतावा आपन। हमनो का ठीक है। सबके हाल चाल ठीक है। सही सही से पहुँचत गया है ना? आराम से पहुँचे, थोड़ा रास्ता हमने भुला गया है, एक ही आदमी से पूछे है, उ तो मतलब कहे ना जा ओहरे घेरा परा था, तो घेरा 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 तब आवत। हाँ, तो जहाँ जे पहले जात है, पूछत पूछत जावे और दू ठो आदमी मिला है ना, वही न बकबकात रहे, हाँ। बकबकाए के नहीं, फिर मतलब बतइबे ना घर कहाँ है। हाँ, बताई। पिए उए रहा होइए तब। पता नहीं। पूछे तना बतइबे ना, कमने हेरे there त आए कैसे। ले माई लग जो। सरवा तुम परेशान होइए, पैदल आए जाए में। यार ये देखी, ये मुँहा में कुल का लगाए? के है? हाँ? के है? का कुल पोतान है? ये हमार लड़कवा हो। मुँहा में का पोतान है? ई लड़कवा हो? हाँ। कैसन मुँह में घाव लग रहा का कैसन? नाहीं, घाव तो ना लग रहा, जैसे रास्ता में केहू अरे, ते का कहा थी, हमरे समझे में ना आवत हो। जब मुँह धो, मुँह में का लगाए है? अरे, हम का पोते कहा थी, खाली बजारे गए, बजारे चला गए, वो पैदल ही गए, कौनो मुँह में कुछ पोता न हो, जाए के धो ले मुँह, हम जाते पानी वानी लेके आई थे। चल, ठीक है, जा, ठीक। ओन्ने सही लागत सही कहत रहन कि करिया लड़का एकदम जट्ठा है। काहे करिया, तू तो डामर एकदम है। हाँ, हमने सही में वैसे है, कौनो काम के लड़का ना, छी। छी, गन्हात है। चला, आओ, चलिए। शादी ना करल जाई अपने ननद से, जिंदगी बर्बाद हो जाई। हाँ, और का? पता ना कमा धमा त लागत है कौन आवे। चेहरा देखई लायक ना तो का करबू? एक काम करा, उ गहन में पानी, उ गहा मुँह धोबई, उ गहन पानी आने। चला, भाग चले जा। हम इतने ही कहीं लड़को पसंद हो कि ना, हाँ। दहेज में ही निपुण, हाँ। तिपुण पोछे लगी, बहुत बात बनई है। हाँ, चला, भाग सबसे चले। अच्छा चला। आवा। ये भैया काम होई गयो है ना, आवत है, हाँ। आवत काम होई गयो, आवत है। और कल्लू भैया कहाँ थे? ठीक ठाक? और ठीक है। अरे का भौजी? यार, तू सब रस्तवा में खड़ा हा भाई। रस्तवा में ना, जैसे ही हमने, मतलब, भैंस, हाँ, भैंस वही चेहरा ही देखत रहे। और लड़कवा ठीक हो ना? ई कहा थे लड़कवा ठीक रहा ना? अरे लड़को कुछ ना ठीक हउवे। का भा भौजी? सही कहे रहा, एकदम करिया। भौजी, इहे तो बतिये हम कही थे, हम कभो झूठ बोलबे ना करी। और हमनी के नहीं, हमरी के नहीं लड़का पूरे गाँव में न हो, तो सही बतावत है। सही बात कहत है। उ ना, उ एकदम जान लू ने, उ गर हा होए मेकअप वेकअप करावई। जानू, देखू वो कैसे रहा। अरे पूरा हे कुल, हे कुल, हे कुल पूरा एकदम से और ये भौजी, लगा रहा जा रहा। सुना, हम बतावत ही ओकर कहानी। उ जंगलवा में आग लगा रहा कल्लू भैया जब ने, देखा, उ अगिया में जान तू झौंसाई के रहा ओकर मुँहा। जंगलवा में आग लगा रहा, भैंस चरावे के रहा, भैंसिया हाँके के चक्कर में ओकर मुँहा उहाँ झौंसाई के। बदवा में ठीक है ना, अब तब इतना करिया भौजी, ई बतावत है। एक बात बताई भौजी, लेकिन लास्ट में जात जात इहे कहत है, अगर सही राय माना त हमनी के नहीं ने, केहू लड़का हइये ना हो। चला, अगर चल थी घर में बात करती ना, तब बताई। हाँ भौजी, अगर मोबाइल ले आओ, नंबर ले ले हमार, the number हम डायल कर देते हैं। हमार बियाह तुरंत, अगर का चाहबू तो हम कर लेबै ना। हाँ। ले, नंबर ये भौजी ना जरूर हो ना। के ना कोई एक जने। मतलब दोनों जने, नहीं तो रुक जा। अब मतलब हमरे करवाई देबू तो और अच्छा रहे, फिर इनकर तो हो ही जाए। दू दू जने कैसे बियाह होए? अलग अलग। दू लड़की रही है ना, एक पड़ोसिया वाली से करवा दे। चला भौजी, तब बाय बाय, जा, जा, हाथवा मिलाई ले तनी। आवा, हाथवा मिलाई ले। चला, जा, तू घरे बात करा, तब फोन हाँ, फोन करू जरूर भौजी ने, शाम के तनी फोन करू, शाम के। हमने चोरी चोरी भाग के आए। सही करू भौजी, जा, भाग जा, जा, रुकबे जिन करू। अरे कल्लू भैया, राजू तू झूठा बीच में बोलत रहे राजू, हमार सेट हो जाए, तोहार के मिनट लागे सेट करावे में। अब हमने काम बन के जाए सारे, कहाँ चली, हमने चली घरे अब। अरे माई, कैसे 9 सुबह उठ के चली गई? हम तो गए रहे घर में पानी आने। अरे हम मुँह धोत रहे, देखे जात रहे ने भाई, तू नहीं जाने। यही बदे कही थे ना, जहाँ जाबा वहीं रह जाबा। अब आइन बैठी रहने, एक घंटा सब बैठा रहा यहीं। अब लेट होइ गए, ला अब हम जात हैं घरे में, अब आपन ही शादी करा। अच्छा बच्ची, समझ गई, कलुआ और गजोधरा काम रहा है। इन्हने सारे बजारे जात हमार गाल टोवत रहेन। करिखा पोतरे सरू हमार शादी काटत गया तू उसबे। तू उसबे मिलत जा रास्ते में और फानत जा तू उसबे शादी। ओकरे बाद तब देखा हम का करत हई। घबरा जी। देखा भैया लोग, हम ही बियाहवा इनकर रुकवाई दे, ठीक ना? और वीडियो अच्छा लगे तो लाइक और चैनल सब्सक्राइब जरूर करत जाए, ठीक ना? इनकर बियाह कटवाई दे। ऐसे गाँव में होत भैया, कभी कभी मतलब होत है। तो जवन रिश्तेदार बुलावत जाए ना, संभार के बुलावत जाए, नहीं तो इस तरह बुराई बहुत होत है, जाना। तो वीडियो फटाफट लखत का है, लाइक कर दे और सब्सक्राइब कर दे चैनल। और एकर शादी तोड़वाई दे, इधर पे लइए। अब चल दूसरे वीडियो में मिलत है।